कहो बिटिया। हाँ पापा जी। के तक पढ़े हो? बीकॉम करे है। तोहार पूछब जरूरी रहा, हैं? हमन केथा बदे आई है? तब कई लागन तब से, सुबह में सुबह करे मुँह चर्राए लागत है जब देखो। हाँ, ये चर्राए लागत है। हाँ, हाँ, तब कहो अम्मा। हाँ? ई तो सरपुतियो फरत ना आया है। अरे बहिनी, जब ओकर उमर समय होइ जाए, फरबई करे। देखत नाई हो, डार पात खूब बढ़िया त करत बाटई है। यहाँ त घास पास बीस ठे ढाई उठा बाटे, रच के साफ सूफ एका करे के चाहत है। आए का सीजनिया निकरे के बाद फरे? अरे फरे, अभी पितर पखवई है, लागत बाटई है। अब चार दिन में फरबई करे। अब देखत नाई हो, कैसन गाता पातत करत बा नगदई खूब। जा तू अम्मा, हमें लागत बेंगा गड़बड़ लाया हूँ। नाही, बेंगा गड़बड़ ना लियाए रहे, नगदई हम लियाए रहे। अब हेका तो कहत रहे, खूब ऐसे चढ़ाए दे नगद का, त हेहरिया हो तू कहन, हेहरिया का खंझटिया में जाता हूँ। देखा ताई। अरे, ए दिलजानी। का भा? करे हम घरे हेरत बाटी, तू सास पतोह आके सरपुतिया बीनत हऊ। अब सरपुतिया काम ना आए बाटे, हैं? नहीं, एका जानत है कि आज लड़की देखे जाए के बा। अगुआ दिन मिति तय किहे बाटेन। ओ सब लखत होइहो, लेट होत घड़ी से 1 घंटा लेट होइए। तोहे ना जाए के बा, ज्यादा फहिया जिन, जाना कि नहीं? चल घरे पैसे दे। चुप रहा, सहूर न करतब, चल पैसा दे। पैसा तो हाल है, साल भर से देखत है, गाँव आवत है, रोज लड़किन देखे जात है, अब कुछ समझ में नहीं आवत। अब की हम एक बात तोहसे कहब, जाना, हम दुनू मिला सास पतोह जाब लड़की देखई, तोहरे बस के नाई बाटई, हैं? बस जाबा खाली पानी पी लेबा दुई लोटा, खूब बढ़िया बढ़िया छेना मिठाई खाई लेबा, हैं? बस अला बाला कह के चाह शुरू के आउबा, तोहरा समझ में तो आवत नाई कि हाँ लड़की कैसन बा, हैं? कैसन नाई बा, नीक नाई मारे। पारी हमने जात है। तब का? सास पतोह। हमने सास पतोह दुनू मिला जाबे अब। करे हम पागल, तोका देखात है पागल। अरे ओकर बाबू, तू पगलई बाटा, कहाँ तू मतलब सरेख नाई बाटा, जाना? 20 गाँव हम पंचायत करत बाटी, हमका सरपंच, सरपंच सब कहत बाटे। हाँ। दुनिया के बियाह हम देखे जात बाटी, लड़की लड़किया, हाँ। और हम घर अपने पतोह देखे भी जब तू सास पतोह जाबू? हाँ, हम सास पतोह जाब। हमने दुनू मिला चलब नचाए के, गवाए के, कुदाए के, फनाए के, हमने अच्छे से देखब। आ तू का देखबा? हैं? चफना लगाए के जइहीं, बस बैठा रही ना, कुछ बुझे के ना जाने के, ये जइहीं बड़ा कूदा। अच्छा, ई बतावा हाँ। कि कौनो गांव देश में कतौ सुने है कि सास पतोह गए लड़की देखे? देखा ओकर बाबू, हमें दुनिया के ले देख ना आइब, जाना, हमने जवन करब सबसे अलग करब। मतलब सास पतोह। तोहार नया नियम पास हाँ, भवा। हमन नया नियम पास करब, हमन सास पतोह चलब देख, देखब। पहले बात सुन, हाँ, चल पैसे दे, हम जात है लड़की देखब, हमें निक लागे त पास कइ देब, गोद भराए में तू सास पतोह सबके लिया के चलू, एमे ना चले लड़की देखे। तू चुप रहा, जाना, जब तोहरा समझ में कौनो बात ना आवे तो मुंह बंद कहे रहा करा। एका खूब सुन ला, हमने चलब दुनू मिला, तैयारी होई, हमने चलब ऐसे। करे, 10 गांव हमरो इज्जत बाटे, कान्हे पे नौछी धइके रंग से टहरत बाटी, मोछी ताव दे के, का हमार इज्जतिये तो ना सास पतोहिए एकदम डुबोए के लाग है का? मन का मन तोहार इज्जत डूबी जाता, मेहरारू ना जाता ही लड़की देखाई। नहीं, जहाँ चलबे, हाँ। और आरी बगल वाले देखिए तो कहिए, "भैया, अबे तक सुने रहे कि लड़किया के बाप, लड़किया के मामा, लड़किया के मौसा सब आवत हन, पहले लड़की पास कर, और ओकरे पहले तहाँ सास पतोह पहुँच जाबे।" सुना, हमन सास पतोह के बाय पर पतोहिया ना, घर में तो हमन रहब ना, तोहई का पता ई कुल बात? अगर लड़की पास होई जाए, देखबा, का जनबा, लड़की पास करत है। आए, ओकर निकुरा देखब, ओकर आँख देखब, ओकर कान देखब। चाल चलन त ना देखबा, आए, कैसन बा, कैसन ना बा। आए, हमन दुनू मिला जाब, चाल चलन सहूर करतब, कुल देखब ना, आए? नाहीं, तुन्हन के ना जाए, हम जात है, चल। तोहरे कहे ना जाए के बा, बता ना बता। तहूँ काहे बोलते दुल्हनिया, जौन कहे को तहूँ का? कहो बाबू, कहन जाए देता है ना। अरे बाबू, बाबू, लाग बाटू, बाबू के अच्छा, इज्जत। चुप रहा तू, बहुत बोल ली है। जानत जाए नहीं। देता ना है। चल रे, हमन चलल। जाए दा। बड़ा तोहन चलबे? हाँ, हमने चलबे। हम जाबन करब, तोहन जे देख का हम जात है घरे। जिन जा। एमन नाई मर्यादा जात बाटे कि मेहरारू अकेला जाता ही ना, मैं सब घरे बैठा बाटे। अरे, जे पूछे बताए देब गई है, उन्हन बहिनी औरे ना बताए देब, हाँ, तब बाजारे गए। जिंदगी भर तू तोपने त ना आया, कुल साँचे के झूठे त बनाया, और का की है? तू सास पतोह जाबू, त हम जाब न। कैसे ना जाब? बाबू, एक ना जाब। हमनो वाली खोए दा, हरदम तो तोहरे जिंदगी वाली भर होत साल है। भर से हेरत है, साल भर से देखा जात है, कुछ ऊपर ऊपर त ना निपुरत। अरे, त जब पढ़ी लिखी देखम निक रहे, ओ तब पास कइ देब, कैसे लाला लाला कइ पास कइ देब। हाँ, त चला, हमने देखा, तू पछो पछो चला ना, नहीं आगे जाबा, पीछे चला। हैं? देखा, मतलब अब हम पीछे पीछे मेहरारू के चली पतोहे के। हमरिया घूमा रहा जब हमरा संग, हाँ? पीछो ही पीछो हमरे नैहर में घूमा रहा, आगे आगे घूमा रहा। अब उहे चला, ऐसे करा, ऐसे करा भाई। या, देखा, मेहरारू जिद के आगे तो भगवान हार गए, माल हमार। चला। चल। चला। चला भाई। ठीक बा, आ दुल्हनी। चला अम्मा, चला, चला, परमिशन मिल गया, चला। ए बहिनी निशा, निशा हो। का? आवा तनी तोहे ना, आवा के बात बताई। का माई, तू हरदम चिल्लात रहत हू हमें। हम पढ़त रहे। हम ई कहत हई, पढ़त रहो, ठीक है करत रहो बहिनी। अब आज तोहे देखे वाले आवत हैं, ताकि तैयार हो जा। हम तैयार ना हो। देखा माई भाई, हम पढ़त लिखत है, नौकरी पाए जब तब बियाह करब, अच्छे घरे में सदियो होई तब। अब भाई नौकरी चाकरी पाए ना है, तैयारी करत है, अब बियाह कर देबू त का मतलब हो बतावा? हे बहिनी, देखत हऊ जुग जमाना ऐसन बा। माई रे, त टेंशन मत ले, जुग जमाना मत देख, तोर बिटिया ऐसन ना बाटे। उ तो हम जानत है रनिया, लेकिन हमहू तोहे कन्या हऊ, आज रे बिहान विदा कराई के बा, त अपने मुड़े बोझा उतार ले बहिनी। माई, उ तो सही बतिया हौ, लेकिन समझ, अबे इतना पढ़ाई लिखाई में रुपया लगाए बाटू, अब नौकरी चाकरी पाए जब तो हमहू नौकरी चाकरी वाला लड़का मिली। अबे कवन ऐसे ओइसे लउआ पतउआ लाई बियाह कर देबू, जा उही हेते होई। अरे नाही, ऐसन कुछ ना होई, तू तैयार होबा, पसंद हो जाबू तो हो जाई। इतना कहते बाटू तैयार हो जाते हैं। हाँ, जा तैयार हो जा, तब से उन्हें लोग आवत होई, हम तनी बिस्तरा उस्तरा लगाए दे। फिर समझे रहो, जैसे कुल लुगरी लेके आए दिन नैहरे पहुँची रहती ना, वैसे तब हमहू हर महीना पहुँची रहबे। अरे धिया, तू पहिले ना से कुल जान गया हो, तू जा तैयार होबा। जाती तैयार। आजकल जुग जमाना ऐसा में बिटिया बेटवा काले है ना, लोगन के सुनब तो इज्जतिये चली जाई। एक तो गाँव देश जिए ना देता है। रुका तनी बिछौनवा लगाए दे हम। अब आए दे हैं नाक बात हमरे। बतावा, हमार बिटिया है, अबहीं पता नहीं कितना दिन हमारे यहाँ रहे चाहत है। और हमहू सोचत है बियाह शादी करी, अपने घरे दुआरे जाए, हमारा मुड़े बोझा उतर जाए। कितना दिन बिटिया बिटारन मनई राखे रही, जइहे वहीं अपने घरे पढ़ जाए लिखे। तनी देख लिया, हमें कहेन तू गड़िया के लगा चला, हम आवत है। 1 घंटा होई हमें खाली गाड़ी के लगे खड़ा भए। पता न कावन, अरे त का करबे, सजनी बजनी के खे मरे बुढ़िया जवन बे, बुढ़िया, उ तो बुढ़ाई ना जवान लिपस्टिक लगाई ले, जान कर तो हाथ कुछ नहीं। देखा, 1 घंटा लगा देत हैं। अरे अबू हो। आवत ही चोकर के मरा जिन जा। एक एकर बोलिया जान लिहा ना, हमार करेजवा सुलुक साला बतासा होइ जात। अरे तब का, तू तो सुलगिन न जात है। कहाँ बा ओ बकलोलवा? देखा तो नाई कैसन बकलोलवा। बच्चे ऐसे काजर को बढ़िया से फिल किहे रहा करा। करे, केस लेडीज पहले सलवार पहिरे है रे। नौका जमाना आखिर देखा ना, उनकर माई बाबू पहिराए न रहे। ओहो, आहा। करे? हम मुँहा देखत है। ई कवन काजल लगा पूरा चपोल लिहे गलवा? अरे हमार माई लगाए हो इतना प्यार से। देखा, नायिका का काजर हवै, कबो देखे रहा? तोहर माई उहे तावा का पोंछ के रगड़े रहीन, उहे जनबा ना, और का जनबा? हे, ई का बान्हा बा? अरे बांध दे है, कैसे कह रहा कर बच्ची ऐसे, भले वैसे, ठीक रहा जैसे, ठीक। बड़ी समस्या बा, करे? ई केस आधे टांगी पहिरे है। अरे, तुहे ना समझ में आई, तू बुढ़ाई है यार। ई नयका वाला फैशन है, तोरे दिमाग में बड़ा ना है। हाँ। हम मायना विश्वास ससुर तोहरे गाड़ी हरदी लग जाए। अच्छा, तू चुप रहा, पहले नहीं, नहीं, सजिन के। नहीं, पहले ना सुड्डा करत है। हाँ, ऐसा बैठवाई के नहीं। पहले मनावत है ना हो। तू ससुर ऐसे बनरवन की न्याय चेहरवे बनैलिए, तोहका देखते तो लड़किए नहीं आई दी। अच्छा, तू चुप ही रहा, मुँह तो बंद के रहा यार, बहुत बोल ली। हैं? हरदम जब देखा तब सुबह छेरकत रही। हाँ। बिना मतलब का। रहे चला। बाऊ, चला, रहे दे, जाए एक दे, काम करा जानू। फैशन ठीक अब लड़का के। तीन जने तू, एक हम चार, यह गाड़ी पे माब न। हाँ। अब पैदल ही चला। चला पैदल ही, जब तोहे पैदल ही लिया चला, चला पैदल ही चला। पैदल ही न लिया चला। ओ अम्मा, कैसे हम पैदल चलब हमन लोग? चला बहिनी, अब का करी? इनका कुछ समझ में नहीं आवता। का बैलगाड़ी थोड़ो है, चार जने, पाँच जने के लाद ले ये पे। अच्छा भैया, चला, चल धीरे धीरे। चल रे, चल बकलोलवा, ऐसे चल, ऐसे। पैदल धीरे धीरे। ऐसे? सकाल बनाए हैं, देखा। अच्छा, चला, दिमाग ना खराब करा, पक, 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 पक लगाए रही। चला। ओसे ज्यादा तोहार सौदो पानी बनाए। मैं कुल देखा, जहाँ चले तहाँ जिन चला। आवा। तू तो हमारा बदे परेशान है। चल रे बकलोलवा। चलता ना घुमा घुमा। दिमाग रही। चला अम्मा, चला। चला, आज घामे में झुरवा लेगी तू। जौन तो हाथ का बढ़िया आवा, तो बढ़िया आवा। चला। हे माई, हम तो ई तो भुलाई गए। ई बतावा, आवत हन मेहमान, मिठाई उठाई मंगाए हऊ, काऊ पिएबू? अरे चुप रह तू धिया, हरदम आवत हन, खाए खाए चला जाते हैं। अबकी रिश्ता पक्का होइ जाई, लड़का लड़की पसंद होइ जइहैं, तोहार ससुर हमहू पसंद होइ जाई। तब विदाई बढ़ाई, सब पानी हमरे ससुर खाबे, तू ही जाबू पसंद करिए तोहे। अरे। हमें पसंद करे आवत हन ना, कइ लेइहैं। और बेइज्जती मत कराओ, चीनी के पानी दुहू जिन, समझो? नहीं, मंगाए नहीं। ले मिठाई उठाई। अरे मंगाए ले, पहले पसंद हो जा, हरदम खाए खाए चला जात हन वैसे। ई बुढ़िया बेइज्जती करवाई आज हमार, ठीक बा। ये रसगुल्ला पहले मंगा दे। अरे चलता बुढ़ऊ। बुढ़ऊ, बुढ़ऊ जिन करा, एक दा हुमुच देना, भाग देबा जाना। हाँ, चला अगवा। अगवा चलता ही बाटे। कहो ओकर बाबू, दुनिया रोडे रोडे चलत, कैसन तू कोली खिड़की चलत ह लियाई के? अरे त कोली खिड़की न लियाए चली त का सड़के पर लियाए चली, जे देखे का कहे गाँव देश वाले। रे राम हो, काव कहे काव? अरे कहे लड़की देखे आवत हन, सारे के बारात लेके आवत हन। अच्छा चला, कहे आप सब। तो तैयार होइयो, ये बकलोलवा के लियाए आवत बाटे। देख माई, काव कहा? ये ऐसे जरा जाही, रखे के ओका बात तू पसंद करबा, हैं? नाही, पहिले हम गए होत लड़की देख ले होत, लड़की पास हो तब आगे कार्यक्रम बढ़त। अरे बाऊ सुनबा, पहिले हमने अच्छे से देखा, देवरान अच्छे से लाई। हाँ भाई, तू तो अच्छे से देखबू। कहाँ से तोहरे दुई आँख, चार आँख, हमरे दुई आँख में ना। तू तो अरे लड़कन बाबू परेशान समझत ना है, देवरान के साथे हमने के राख तो का, तू तो बाहरे बाहरे देखत हा। घरे में हमार लोग के देखे के बा ना। नहीं, चला तू घरे में देखू ना। हाँ। चला, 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 चला। ए, पहले सुन। हाँ। अब सहूर से रहे। हाँ। अब जवन घरे, हे, इसे दाँत चियाड़त है ना, दाँत दिखाई नहीं पावत। अच्छा, ओके हरास जिन करा तू डगरियम, जाना कि नहीं? चला चो मार के। समझाई ने? समझावत हन। हम देखा, समझाए हैं, जो एका समझावे। का खजुरी भय बेरे खजुआवत है रे, सहूर से रहे। चला, ठीक जौने लड़की नहीं आवे ने, हाँ। काज घरे पहुँच गए। हाँ, चला। चला। अबे देख, रसगुल्ला उसगुल्ला आवे त खाए जिन। अच्छा, कौन ताका? हाँ, देख अरे, तो पहले हम खा लेब, तब खाए। पहले हम खा, फिर तू। देख, हाँ, बियाह ओकर होए, खाइए ले ही। हाँ। आई। यही के नाते तोका बकलोल कही थे। ओकर अरे, बाबू तो चलबा कि पहले लड़बा? हम खा, फिर तू खाया, फिर चला, पहले चला, जो नहीं चले, हाँ भाई, आ तू कही लाग भाई, एक हमरे मेहरारू देखे के। हैं? चला, चला, चला। पास ना करे, हमें ना विश्वास तोरे गाड़ी हरदी लागे। चला, अरे, चला तू आवा। पहले। चल। हमार बुढ़वा लड़ा। पता नहीं का सठियाई। अरे, मराई जाए हन। हाँ, बुढ़ाई बेर पे। एनहु लोग ना टाइम लगाई दे हैं। समधिन नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। और ठीक रहे हैं? अरे समधिन एकदम ए, कुर्सिया पर नाई बैठ सकत रहे, मेहरारू में ज्यादा निक लागत तो है बैठब। हैं? घोर बेटा, देवता पास कर हम सारे जाते जाते, जात अरे समधी जी, अरे, अरे, कुर्सिया पे बैठा, कुर्सिया पे, ए बाबू, कुर्सिया पे। आवा बैठा। हाँ, बैठा कुर्सी पे। अरे बकलोलाऊ ससुर, इहे कायदे से ना आके तो पिट्ट लगाए दे हूँ। पिट्ट से ना लगाए दे, तोहरे कुछ समझ में आवे चाहे ना। अम्मा, समधिया ने आया है। बूढ़ भाई बच्ची भाई ना आओ। बाबू, ये पर बैठा। हर जगह हाथ उठावे, हम लोग के चुप रहा, हरदम शुरू हो जाए। अरे का चुप रही, एकदम दिमाग तो खराब कर दिया। आवा समधी, ठीक बाटू? ठीक बा, बहनी, और बतावा आपन? आपन और ठीक है बा। बैठ। बैठा, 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 बैठा। बैठ पतोहिया, अरे बैठ। बैठ ये बकलोलवा। अरे केस भाई, समधी बकलोलवा कहत है। एकर नउवे है समधिन जानो। हैं? मारे दुलवार के नाते। बैठ बहनी, अरे। बैठा, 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 बैठा। ए समधिन, हाँ। हम हेरिए कुर्सी कैले हो। कैले, कैले, देखा जहाँ अच्छा लगा है आपके। ये तो नहीं। ऐसे ही, अरे, चल बच्चों, बैठो। चल। बैठो। बैठो। जैसे सवाचे है, वैसे रहा। का तो हरदम थिरवत रहा था, बिना मतलब का। जब देखा तब हरदम कीचड़ में ठाने रही। समधियन हो, ना तो हम लोग शांत रहा था। झगड़ा, बुढ़वा झगड़ा कर भी दुआ, तो कहत रे मत जा। हम तो चाहत रहे कि ना चले, तबो नगद रहे। का हमरे देखे बारे के ना रहे, इनका जरूरी रहा आओ। कच, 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 कच मचाए रही, जैसे घर, वैसे रिश्तेदारी। जहाँ जाइए, वहीं झगड़ा, वहीं झगड़ा। अरे अम्मा, तू ही शांत हो जाती। अरे का शांत रही रे हम। तू हरदम उन्हें इतना नहीं, 14 गाँव हम पंचायत करी थे, हम बेवकूफ दिखात है तुम्हारे। बेवकूफ पेड़ है तू, बेवकूफ है तक नहीं। जाना, तब दिमाग खराब कर दे है। ए समधिन हो। हाँ, समधी कहाँ? एक काम कर तू ना, जब टाइम ना बाटे। अच्छा। लड़किये दिखाई दे तू, हाँ। तो हम सब चला जाए। तब। चला ठीक बा, लड़किया तैयार होबे, तब से पानी दाना कुछ लावत है। आए, पानी पानी वानी दाना रखाई दे। नजदीक अच्छा, है। ठीक बा, लड़किया बुलावत है। हाँ, अबे मलहनी में आइन है, इनका देखत हूँ, मलहनी में आइन ना। हाँ। 18 ठा मिलती। अरे, अब ना तो जिया पैसे। हाँ, बहनी, आजकल जमाना में उभय बा हो। आजकल दुनिया खाए पहले, काम बाद में होत है। चला। तबे देखत ना हो, फाइट चलावत बाटे न। हाँ, इहे लड़कवा है समधी आपके? हाँ बहिनी, बेटवा हमारी है। तब को भैया, तोहर माई कजरा कमाई लगाए बाटी। अरे, बकलोल खा रहा है। ए बहिनी, कौनो चीज करे त गत ले आए करे, जानू। हाँ बहिनी। तब कहाँ? ये बड़ा नगद लड़कवा है बहिनी तो। हाँ बहिनी, हम छूत ना छोड़ाई थे। हम काजर फाजर जवन कुछ करे बेटा के अपने नगदा ही करे। नाही गड़बड़ क्यों कजरौटवा में एकर ऐसे मुँह चपोर दिए हो। बहुत बोला। रह जा बिटिया बुलाए दे। हाँ बहिनी, बोला, बोला। ए बहिनी निशा, आवा, आ गया मनई। हर बार आए हैं, इनसे मुँह इनकर बनता ही नहीं रहा। हरदम कच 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 मचाए रहे। चला, हे बहिनी सुना, तोहार सास ससुर आए और लड़कवा आए बा। लड़को आए बा? हाँ। चला, कौनो बात। हाँ, संभल के बैठू। यही के नाते समझाए रे, छुछेरपन जिन करा कर। देख माई, का चबुआत रहा था हरदम, केथा बदे? नहीं, कबहू लड़की ने आज देखे हैं, देखा था फाट करत हन भुइयाँ। का करी गोड़वा बिछलिए? बकलोल सारे नहीं क्या? बता ना आज तो का। बाबू रचका चुपे रहता है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो बिटिया। हाँ पापा जी। के तक पढ़े हो? बीकॉम करे है। तोहार पूछब जरूरी रहा, हैं? हमन केथा बदे आई है? तब कई लागत तब से सुबह में सुबह करे बुढ़वा चर्राए लागत है जब देखो। हाँ, ये ऐसा मारे लागत चर्रा। हाँ, हाँ, ससुर हम ना पूछी, तोहार महतारी पूछी है ना। नहीं। तू अगर बोले लागत है, महतारी पूछी ना हमार। अरे, महतारी तो ससुर अच्छा, चुप रहा। आवाज बंद करा। तू ही पूछे के रहा था ना, लोग का करे आए सास का तो। नहीं, इनका पूछब जरूरी रहत है। इनका टपकब जरूरी रहत बहुत। ना तो हाँ, सास पतोह पूछ ले, हमार तो मलिकाना चलता ही नहीं है, हम तो बेकार है। तो शांत होके बैठा रहा। चुप रहा। हम चुप मार बैठे हैं। मत बंद ना रहत, बर्रे खाए के आई हैं। कोहो बहिनी, का नाम हौ तोहार? निशा। अच्छा, निशा। दुल्हन कहाँ पूछ ले, जौन पूछे के होई। पूछ ले बहिनी, कौनो कमी जिन रख। खाना वाना सब बनाई लेत बहिनी? हाँ, खाना वाना कुल बना लेत है, सिलाइयो कर लेत है। अच्छा, सिलाई कर लेत। ब्लाउज उलाउज कुल सिल लेत है। हाँ, हाँ। तो झगड़ो करे जानत हो? झगड़ा तो जोटा उपार उपार माई। अरे बहिनी, ये झगड़ा पूछत हऊ। हमार बिटिया ए बहिनी, कुल कला पूछे चाहे ना। हमार बिटिया एकदम गाय की नाई सीधी बा। तो झगड़ो करे जानत है। हाँ, हाँ। कुल आवत है, हमरे एम्मा उम्मे कुल आवत है, कुल। नाही बेटवा, मारे कैसे लागी? तो कमरा हम कमजोर भी आई। बचिए रहू। ओहो बहिनी, चाय ओय बना लेत हो? हाँ, चाय से लेके कुल चीज बनाई लेत है। अच्छा, एक काम कियो बिटिया, जानो जब चाहिए बनाऊ ना, वही में 100 ग्राम मरचा डार दे उनका दे के। हाँ, ठीक बा, ठीक बा। का बाऊ, तू पतोह देखे आया है कि भड़कावे आई हैं, पेंगल बोल रहे। ऐसे करबा? दिमाग खराब होई गया इनसे हमार। मरचा ना, एनाही चुराई दे दी हूँ मरचवा, पी ले ही, हरियर हो जाए। देखा, देखा, सारे चाट, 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 चाट ले, चाट ले, चाट ले। देख भाई। हाँ, ऐसा ही मारा जाई ही, ऐसा ही मारा जाई ही। आय? अरे, तो सहूर से ना बैठ पर, आया तो लड़की अरे, देखई भी नहीं है ना। देखई भी आई है। और का? चखता ना, चख, चख ले, चख, चख, देखई ना, ताकई ना, आके रखई गोका बा, त तू देखबा, तकबा। हाँ, पता न का एज किया था। बकलोल सारे नहीं तो। दिमाग खराब कर दिया हमार बुढ़वा। हाँ, माई। का बहिनी? कुल, कुल लागत हन बकचोदे बाटेन, काय नहीं बाजत हन, त घरा केतना झोटी झोटा करत हन। तू चुप रह, तू लड़की हो, तोहे ना बोले की। अब हम पूछ लेब समधी से ना। हाँ, अब हम पूछ लेब। हमें पास बा लड़की। केतना पढ़े हो बहिनी? बीकॉम करे है। अच्छा, बीकॉम करे। हाँ। ए बिटिया, पूछो का होत बीकॉम मतलब? बीकॉम मतलब का होत है सासू अम्मा, जानत हो? जैसे बहिनी कुल काम के है, कुल मतलब। काम के है। हाँ, हाँ। कहाँ का औंठा छाप है ना, औंठा छाप। तबे कहा थे कुल काम करे है। ए बहिनी, पढ़े ना आए है हम। अच्छा। जानू, जैसे पढ़े ना आए है, लेकिन समझ ले एक बहिनी। बारूद से ज्यादा जबान चलत, बारूद से ज्यादा। टेंशन मत ले पापा जी, हमरो कुल चलत है, हाथ गोड़ जुबान ए बहिनी, तू काहे उनसे बोलत हो? हमरे कुल खानदान में पतोह दुलहिन मनइन से नाय बोलती। अच्छा, अच्छा। तब उनसे जिन बोला, ससुर लगी तोहार। ठीक बा, ठीक। तब। नाई हो, जबान चलावा कर। ई हमार जेठान है। हाँ, ये जेठान है तोहार। काहे कि ना चलाई हमार छोट बेटवा, पेट पोछना बेटवा हमार छोट हो। तब। अरे ते बारूद है ना छुरछुरी। अच्छा, हम छोड़ाई के। जैसे बहिनी, हमरे पतोहिया के नाव दूसर हवे, हमरे अम्मा रखे ने का नाव छुरछुरी धरे हैं। अरे कौनो बात ना, सब हमरे अम्मा बता दे, चमेली नाम बा इनका। हाँ, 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 चमेली नाम है का? हमार तो जनते ही हो दिल जानी। ए समधी, तई हमहू कुछ पूछ ले। पूछ ले भाई। अरे पूछ ले समधी, पूछ ले बकलोलवा सारे से। अरे नाही, ऐसे काहे कहते, कहते लड़के तोहार के तक पढ़े हैं? ई? इस पूछा। का रे भैया, कै तक पढ़े है लाला तू? मजे खूब बहिनी। मजे खूब कितना 17-18 तक पढ़े ना बच्ची? हाँ, हाँ। हाँ, 17-18 तक पढ़े हैं। अच्छा, ये बताइए, क ख ग घ आता है आपको? कुछ नहीं, और सारे बकलोलवा। बता दे बच्ची। तू चुप ही रहा। तू हमार बियाह करावा है कि तोड़े आया है रिश्ता? देखा सरवा बकलोलवा के कारज के। ए बिटिया, अरे पूछो, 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 सारे से पूछो। बताइए, आप कितने तक पढ़े हैं? सही सही बताइए। 13-17 तक पढ़े हैं। अच्छा, 17, 13-17 तक। 17 का स्पेलिंग बता दीजिए मुझको। अरे, वो छोड़ा, हम तुम्हें बहुत पसंद करी, तू हमरे ख्याल में बतावा, तुम्हें पसंद है कि ना? नतिगाड़ू। मम्मी। हाँ? देखत है, ये चुरकी बांध के आन, हम बियाह ना करब, बियाह कैंसिल। बकचोद लड़का कहीं। हट, हम करब। अरे बहनी, सुना, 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 सुना। अरे बाप रे बाप। ओहो भैया, तू का ऐसन बोल दिया कि हमार बिटिया छनछना चली गए? अरे हम खाली ये पूछे ना कि हम तुम्हें पसंद है कि ना पसंद है। हाँ, बकलोला सराउ तो का पसंद करे हो? ओहो। देख माई बुढ़वा बुढ़वा। इतना ऐसा मारा जाता है, जब से आई हम तब से असगुनाई छांटत हैं। बीकॉम करे बाटे तोरे ससुर अच्छरे से भेंटा ही नहीं। ऊ कवन काम ना आई के है, कवन काम ही नहीं आई के है बा? हाँ, देखा, हाँ, वो बीकॉम के हैं कि नहीं आई के है बा? सही पूछ ले, तोहन लोग दोनों मेहरी भतार चक्कर में रिश्ता कटी गया। चला हो देवर जी, हम लोग चली जाए। हाँ, जा। बुढ़वा का के बाद यही ना। जा। ऐसा ही मारा जाए, बस रहा ही खूंटा पूजा है, बैठ के मर जा, बैठे बैठे। आए तो रुक, समझे सर बतला ले। मरे आओ, मरे आओ, बतला के आओ। जौने घरे में ना मेहरारून मलिकियाना चले ना, वो घरे में कुछ न हो, रिश्ता उश्ता हम कहत रहे समधी, तोहरे घरा में समधिन बड़ी चटक हई। अरे, का कहत हऊ समधिन? यही अगर रिश्तो तय होई गए होत ना, तो जान लो कोसे ज्यादा तो हमारे ही तोहरे ही चला। अरे भाई, हमहू सोचे रहे, लेकिन का करबा, लड़की ही हमार अरे, उ सार बकलोल है, हम कहत रहे समधिन ने। मोबाइल नंबर वो दे दे तू रच के। अरे, चुप रहा समधी, केहू सुनत होई, अबे का कही? जात है समधिन, नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। चला, चला, का करी, सोचे रहे रिश्ता जुड़ जाई। निशा। का माई? माई हो। का? देखा, टेंशन मत ल बियाहे शादी के, आज न बियाह, आज न बिहान करही के बाटे। पढ़ लिख लेवे द, नौकरी चाकरी पाए जावे द, तब बियाह अच्छे से करू धूमधाम से, और नंबर एक के लड़को मिल जाए। ई रोज रोज के दिखुआरी बोलाए बोलाए के झूठे का करे टेंशन लेवे, खर्चा करे के। चल अच्छा, जब तोहार ये इच्छा बा बहिनी, हाँ। तो नौकरी चाकरी पाए जाओ तब बियाह होई। हम तो सोचे कि कह कराए खटाए दे बिटिया, जात हो जा। अरे ना, हम भाग पराए जात है माई, हमार संस्कार ऐसे ना बा। तोरे परवरिश में इतना ऊ ना बा कि हम भाग पराए जात है। जहाँ बियाह करबू वहीं करब, लेकिन नौकरी पाए के बाद। चलो, ठीक बा? ठीक, अब आइंदा जिन बोलाऊ। ना, जब तक पाए ले जब, हाँ। ठीक। चला, अब चला, चला, खाए ले।